अरे बाप रे बाप, चली टाटी बान्ही। ए, यही पार गंगा, वही पार जमुना। अरे यही पार गंगा, वही पार जमुना, बीच में मड़हिया, कैसे दिन बीती रामा, एतनै बताए जा। आजकल भौजइया एक्को नाहीं देखात हन कि हाँ भला आवे टटिए सटिए बन्हवाई लेतीन। चला बान्ह देत ही। अरे यही पार गंगा, वही पार जमुना, बीच में मड़हिया, कैसे दिन बीते रामा, एतनै बताए जा। घरवा कहे के टाटी बान्हे के पड़त बे। आ, तेरी के। आजकल भोजपुरी गाना चलत बा सारे। अरे, ए भौजी, अरे कहाँ जात हो? हियाँ आवा। अरे तू का करत है? अरे भौजी, ये टाटी ओटी बान्हत है, कहाँ जात हो? हे, ये लड़के रोत रहन के चला खेलाए लिया इस रस्ते है। हाँ, केका लड़किया है? हमरे भाईनवा आइब ना, वहीं के लड़के हवे। अच्छा। ए भौजी, जानता है, एक कुकुर आज भियान भई बाटे। हैं? उ कब बियाइ जाए, कौनो गारंटी बा नाई। का उही के तू का करत है का? हाँ, तो मान लो, टाटी बांधे हो, जो हम उपरिये ना धरात है। हैं? तो उपरिये जवन है, उहे में बियाइ गया तो बड़ी बवाल होए। गाँव वाले गरियावत हैं। हैं? तोहरे घरे बियान बा, अपन सेवा पावा। हैं? हाँ। अरे यार, तोहरे घरे बियाइ के काहे दूसर के काहे गरिया? अरे का, का तो परसाल बियाइ गई रहे ना, बड़ी नकमान भई रही। हैं? तब का? तब ऐसा ऊपर तवज्जो कइ डालत है। हाँ, हम कहे पहले जवन है। और भौजी? और ठीक है बा है। और कहत है? और आपन बतावा। अरे भौजाई बढ़िया बा, ई कहत है बियाह शादी हमरो करा दे, तोहरे बहिन वहिन है का? अरे बहिनी का मतलब तोहके बा, बहिन तो बटबई की ही। अरे राजू देखा ता रड़ुए घूमत है, हमरो बियाह शादी करत लहाई दे तू। हैं? ये ठंडी में जान बड़ा तकलीफ होता है। अरे बपाई हो। अब भाई तेरा फोन नाहीं कह रहे हैं ना? अरे काहे ना करी फोन? हैं? हाँ। चला ठीक बाटे। तब तोहार कैसे बीतता है? अब कैसे बताए, उहे कहते काक बहिन होई हो, बियाह सियाह करा दे तू कहने। बहिन, कै बहिन हाथ गए तू सही? अरे तीन बहिन है। का हमें से कैसे, कैसे सोचत है का हमार बहिन तोसे दौड़ा के बियाह कराई दे? अरे भौजी करा दे तू, एको पैसे दहेज फहेज लेइत ने। हैं? हाँ। अच्छा। हाँ। नाही यार, एक्के लगे गाँव देश में नाही सही करत। काहे के? नाही। जाना से दुश्मनी होइ गया था। नाही रही के दुश्मनी, हम तू एक रहा दुश्मनी फुश्मनी, समझत हो? जे दुश्मनी करे जान लो बहुत बेकार तो आदमी है। टटिए बनबई ना, कुल बताओ, ऊपर ये, तोहरे कहाँ यहाँ लखात है घरवा है, ऊपर ये घर है कहाँ? हे राजू, हम बगलिए बा, एक जानते ऊपरी धरे, ऊपरी वाला घर। हैं? उही में बांध दे, ना है कुकुरिये जाके बिया जाए, गाँव वाली बड़ी बवाल कर कुकुरिया काड़ करत है कि अपना काड़ करत, तू के जानत है? अरे का भौजी, ऐसन बोलत हऊ तू, जवान है। अच्छा। सब बतावा यार। अरे ठीक बा है। बियाह उहा करा दे तू, कहन कतौ अपने पाई गई हो, बियाह होई गयो, अपन मजा करत हऊ। एक देवर के ना देख सकत हऊ। हैं? हाँ। देवरो के देख ले उही में। तब? अच्छा, चला देखो, आवे के हर जून ऊन, मई वई आवत है, तब बियाह होवे। अरे, मई जून यार, पता ना, झुरा के रास्ता हो जाए, तब के पूछे? अरे, तब से जा कमाए आवा। बियाह शादी करौते ना हो, कमाए भेजत हो। यार, बियाह टेंशन काहे लेते हो? का करबो बियाहवा कराए के? हाँ? करा दे तू यार भौजी, कसम से। अच्छा, तोहरे कई भाई हैं? हमरे दू भाई है। तोहर बाबू काव काव देहे रहेन? काहे के? मान ला पूछत ही। तू पूछत रहे, बहुत पुराना जमाना का हमार बियाह भवा बाटे। हैं। और का? चला ठीक है भाई, बियाह कराए दे तू यार। अरे यार। एक बियाह कराए दे तू यार, कतौ से हेर ओर के। हमें सब के एक तो सोचत निपोर तो अपना उठलाली और टिकुली लगा, काजल लगा के अपने उनका वीडियो कॉलिंग रोज बतियात हऊ भैया से। तो का करी, तोहसे बतियाई? हम तरसत आई, हम बहू कतौ अगर करा देते तो हम अपन वीडियो कॉलिंग लगाए के, "का हो करेजा, का हाल चाल बा? और बतावा, ई मना कहत है मोबाइलिए मोलिया के चला आई क्या?" अरे छोटकऊ, तू ऐसन हमें से सोचत है, अपने बहिनिया से कराए थे। हम सभे ऐसन शिक्षित मनई है। हमसे दुकाने पे ना जाए, जहाँ चला जाए रख के लेट हो जाए तो माई बाप चिल्लाए लागत। तू कहत हमारे बहिनिये के, बहिनिये चढ़ी तोहरे। और तू देखत है टाटी बांधत है, ऐसे तोहरे ये बियाह कराई दे है, कमाई में जात है। तू बियाहवा पहले कराओ, तू कमाई अरे यार, कौने आधार पे बियाहवा कराई टाटी पे? पहले बियाह करा, पहले एक आध डेढ़ महीना, एक आध डेढ़ साल, 2 साल उनके साथे गुजारी, तब ओकरे बाद कमाबे। तब का? हमर बहिनिया का खियौबे? अरे यार, जवन खाब तवन खियाब, तू तो ऐसन बोलत हऊ यार कि बात ही यार, तू तो भौजाई हो। भौजाई है तो यार, का एकदम मैं है रे। बियाहवा कराए दे अपने बहिनिया का, जाने हमार मूड़ कपार फोरे। नाही, फोड़ कपार न फोड़े, बियाह करावा यार, बस हमें जान ली, ठंडी में जान ली, एकदम परेशान है। तू पूरी व्यवस्था करत है। का करी, व्यवस्था ना करी, गुजरी। अपना भी तो परेशान है। ना व्यवस्था करी, भियान भियान हम जाए, बियाह जाए, बड़ी बवाल होए। ठंडी में बच्चा खेला है यार, का जरूरत है? पिसुआ बेसहानी पउबा है। अब तो पिसुआ बेसहानी में बतावत है। मोटाए जाओ के जन हड्डिये जबर होइ जाए। तो कुकुर के पिए से मोटाए जाए बा। हाँ, तो का? बियाह करावे कहत है, करौते ना है, कुकुरे बिलारी कहत है। और तो तोहरे घर केहू बावा ना का? घर केहू ना है। है? हाँ। कहाँ गा है तो? सब इहे जान ला, गेहूं के बरहा टारे गए हैं। और बाबू जवन है गहन मछरी मारे। हाँ, और बाबू मछरी मारे गहन बुढ़ाई देंगे ठंडी में। हाँ, हम कहे बाबू जा देखा कुछ बनना उन्ना ना है, का हो बने सा जो जतन कतो लहाए आवे। हैं? बाबू भाई गहन कहाँ अच्छे बेटवा टटिए बांध दे, हम जात ही। आई है, ये है। ये तो बियाहे भी देखा हुआ है। हाँ, बाबू तो बोलना हेरवावत है। अच्छा, एक आदमी अपने बहन से बात कराए देते हैं। अरे यार, तो हमहू मरवा हुआ है का? हाँ? ये कर दे तो। तो का करी है? अब हमार बियाह शादी होई गई बाटे। वे ऐसे तैसे ना यही, समझे? माई बाबू ऐसे तैसे ना है, पता नहीं कहीं कितना लड़कन चूना लगाए हो, वो कत्ता। अरे नाही यार, ऐसे काहे तू बोलत है? का बोलत है? हम सबे ऐसन ना है, ऐसन लड़की आसपास ना है, ऐसा कबो सोचा जिन अपने विचार में। समझा? अच्छा, अब फिर नैहर वैहर चल, तू लिया चल, चलबू हमें। तो के? हाँ। ए भाई, तू ज्यादा तो ऐसे उठा ना कर। ए, छिनरा उनरा ना है भाई, छिनरा मिनरा तोहे देखात है क्या? ए, देखात हबै की है। ए, देखात हबै की है। हाँ। मैं देखात, चला जब चले लागा भर। हैं? भाई, ज्यादा में बदमाशी की है, दिन तो भले ले जाए चला। ना है बदमाशी ना करे, वही तोहरे बहनिया से बियाह सियाह कराई। का हमरे बहनिया चक्कर तू परा है? तब तो हम ना लिया जाते, ऐसे कर दे। अच्छा, तोहरे बहनी का नाम है? काहे के? देखी जोग ओग बैठे तक ना आए। नाही, जोग ना बैठे ना। हैं। अरे, हमार बहनिया देखे है ओकर हड्डी। हैं। हाँ। बहुत जबर है का? और का? यस, यस बका। एकरे मतलब अगर बियाह करी तो कमाई कमाई खींचे खिए ही। मार हड्डिये तोर ना है, है पूरा। तोका कमा खियाए, तू कमा खियोगे। और कह दे भले। ए, तोहरे भौजी बहिनी नहीं है? भौजी से हमसे बोले चल ना आज एक महीने से, न भाई से, न भौजी से। अरे काहे के यार? अलगौजी होई गे घरे में। अरे पापा, ये हाँ। उ काहे भी तो बियाह ना भे तोहार अलगौजी होई तब गे? कई दिन जवान आज झगड़ा कैले हन, कहत है न, हम इतना बड़ा परिवार का अकेले कमाई खियावत है, हम जवान है, हम सही बात है। तू सुबह खाली लोग खाई करता है, हर हर घूमत है, तो से एक जवान है, हम इतना अलगा आई गए हैं भौजी के तब लेके। भाई हम बियाह कराओ बोराओ ना भाई। ए, का यार, तोहरे रहत बे हम सबे राड़ुई घूमित बा, बड़ी बवाल है। हैं? तब? अरे चला हम एक आँख देखम न, नुकुरी पुरी चूहे चावत रहे, कराए देबे। अरे बियाहवा हो जाए, पोछ लेवा करे। राहे तो बियाहवा कराए के, हमसे बियाहवा करे, का जरूरी है? बहुत एम्मे है वो तो राइट है। हाँ? वो कहा था हम ना यही है। लागत है छिनरा एक नंबर है तू। अब देख, यार खास बोल बात किया था, छिनरा होई गए। हैं? तू अपन टाटी बेवड़ा ही बान है भाई। अब भाई जे देखे हमके कहीं देखा। लड़के खिलाए गए हैं, ती का करत हैं है? या भाई, हम चलते ही टाटी बांधत है, अपन का करी? तू अपन व्यवस्था करत है कुकुरे के। हाँ, का करी, तब व्यवस्था कराइन पड़े। हैं? तब चला ठीक, जा भाई। तब तोहरे सब जना अलगे न होइ गया है। हाँ, एकदम अलगे है न, बस हम बाबू है, माई है, एक में। बाबू बोन्ना हेरा गया है। हाँ, का करी, हम अपन कमात धमात रहे, काम धंधा चलत नाहीं ठाला में, तो जवन है। हाँ। तो बाबू हम कहे, "जा बाबू, कतौ देखा, मछरी उछरी मारे आवा।" कहा, "ठीक बेटवा।" बांध ल कट है। अब का करी, बांध लेबे करी। जा भाई, तब तो बियाह शादी न करब, जा भाई। कराओ बियाह, आ का अपने बहिनी से कराओ, कराओ। ए, करा दे। अरे तोहरे बहिन, तोहरे कई बहिन है? बहिन हमरे जेठन कुल बियाह शादी होइ गइल, का करी? रही? चार बहिन रहिन। चार बहिन है। हाँ। आए तो उनके ननद उनद नाहीं है को? के करे? अरे ननद फनद होतिन तो कौन टेंशन नहीं रहा। का भौजाई बहिने भर हेरे जाना है? हाँ? नहीं करावत है, चल ठीक भाई। बहुत बड़ा चालाक। तो जात हूँ का? तो का? अरे रुको, रुको, टटिया हो गया, खड़ी करल तब जा। है, तोहार भाई तू कहबा बा बनवाल टटिया हमार मोहारा। ना, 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 रुको, रुको, हे बस होई, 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 रे, बनवाई ले, बस खड़ा कराई ले, बस देखी कैसन बा, ओकरे बाद तब जा। है। हाँ। बहुत चालाक लवंडा दिखात है। आ भाई, ठंडी लागत है, ये ठंडी में ना कहत हूँ कि देवरे सहारा करी, बतावत हूँ। बड़ा तोहरे ठंडी लागत की। ठंडी ना लागत है। ए, ला। आवा, आवा, खड़ी करा रख दे इससे। पकड़ा ओहरी इससे। अरे यार, तू तो पकड़ा, पकड़ा ओहरी इससे। टाटी दे। ठोका है देखा जी। पर ये ना टाटी। और हाँ? जोर से ठोका। देखा, ये। मस्त बनी कि ना भौजी? हाँ, बन गई तो हो। ना? हमारा लखे बांधे के रहा, बांध दे। ठीक है। तोहरा उंगली पकड़ा का? और का? अरे चलो, गलती होई गई। हाँ, ये कौन गलती हुई गई यार? चलो, देखो, मस्त साड़ी बन गई ना भौजी? हाँ। चलो, बन तो ठीक। गई यार। तोहरा कुछ बांधे को बताओ, बांध दे। चलो, हमरा बांधे को बताओ हो। हाँ, चलो, ठीक है। जाता हूँ तब, जाता हूँ, हाँ। हम खड़ा कर दे। हाँ।